जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा धन, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा धन, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा धन। एक उंदे दुसार धवला, यासु बस बिताया, बिना भय दंडित कराया, श्वेत पद्मासनाया, ब्रह्मा सुत शंकरी, सा मां पातु सरस्वती भगवती निषेधन कर। ओम श्री परमात्मा, ओम श्री परमात्मा। जय हिंद, जय भारत। आप सबका स्वागत है। मैं रामनेश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पर्यावरण के साथ, मानवता के साथ, दानवता को जो नष्ट करे उसके साथ, ज्ञान के साथ, विज्ञान के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पर्यावरण के साथ, मानवता के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं और खड़े। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी, सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म नहीं। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। धर्म कभी दूसरा हो ही नहीं सकता। आज हम लोग शुरू करते हैं श्री रामचरितमानस के सुंदरकांड के पाठ दोहा 10 से शुरू करेंगे, 10 से लेकर के 19 तक पूर्ण करेंगे, सिर्फ अवधी भाषा में पाठ के रूप में। आपको, हम चाहते हैं कि आप एक भी श्लोक अगर पढ़ लेते हैं, सुन लेते हैं, तो इसका भी लाभ मिलता है। सुंदरकांड का बहुत महत्व है, बहुत महत्व है। और हम चाहते हैं कि आप सभी सुंदरकांड का पाठ अवश्य सुनें, डेली सुनें, छोटा छोटा पाठ में कर रहे हैं, इसीलिए शुरू करते हैं दोहा। आपहु सुन कद्योत सम रामहि भानु समान, परुष वचन सुन कोट अस बोले खिसियान। मंगल भवन मंगलहारी द्रवहु सुदशरथ बिहारी, सीता ते मम कृत अपमाना कट कटहु तब सिर कठिन कृपाना। नहीं तो सपद मान बन बानी, सुमुख होत न जीवन हानि। श्याम सरोज धाम सम सुंदर, प्रभु भुज करि सम दस कंधर। सो भुज कंटकित बस घोरा, सुन सठ अस प्रवान पर मोरा। चंद्रहास हर मम परितापं, रघुपति विरह अनल संजात। शीतल निशित बिहस बर धारा, कह सीता हर मम दुख भारा। सुनत बचन पुनि मारन धावा, मैं तन्या कहि नीत बुझावा। कहसि सकल निश्चरहि बुलाई, सीतहि बहु विधि त्रासहि दाई। मास दिवस बहु कहा न माना, तो मैं मारब कार कृपाना। भवन गयहु दस कंधरा, यहाँ पिशाचन बिंद सीतहि त्रास देखावहि। धरहि रूप बहु मंद, मंगल भवन मंगलहारी। द्रवहु सुदशरथ तेटा नाम राक्षसी एका। राम चरण रति निपुन विवेका। सबनहि बोल सुनाय सपना, सीतहि सेहि करहु हित अपना। सपने बानर लंका जारी, जात धान सेना सब मारी। खर अर अग्नि दिशा, मुंडित सिर खंडित भुज बीसा। एहि विधि सो दक्षिण दिश जाई, लंका मनहु विभीषण पाई। नगर फिरहि रघुबीर दुहाई, तब प्रभु सीता बोल पठाई। यह सपना मैं कहूँ पुकारी, होई सत्य कहे तिनि चारी। तास वचन सुनि ते सब डरही, जनक सुता के चरणन परही। जहूँ तहूँ गए सकल तब, सीता कर मन सोच। मास दिवस बीते मोहि, मारब निश्चर पोच। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। तेटा सन बोले कर जोरी, मात विपद संगनि ते मोरी। तजहु देह करो बेग उपाई, दुसहि बिरह अब सहि नहीं जाई। आन काज चिता बनाई, मातु अनल पुनि देह लगाई। सत्य करहि मम प्रीत सयानी, सुनहि कुश्रवन सूल सम बानी। सुनत बचन पद गहि समुझायस, प्रभु प्रताप बल सुजस सुनायस। निसिन अनल मिलि सुन सुकुमारी, अस कहि सो निज भवन सिधारी। कह सीता विधि भा प्रतिकूला, मिलहि न पावक मिटहि न सूला। देखियत प्रगट गगन अंगारा, आवनि न आवत एकहि तारा। पावक मय शशि स्रवत न आगी, मानहु मोहि जानि हत भागी। सुनहि विनय मम बिटप असोखा, सत्य नाम करहु हर मम सोखा। नूतन किसलय अनल समाना, देहि अगिन जनि करहु निदाना। देखि परम बिरहाकुल सीता, सो छन कपिह कलप सम बीता। कपि कर हृदय विचारि, दीन्ह मुद्रिका डारि तब। जनु अशोक अंगार दीन्ह हरष, उठि कर गहै मंगल भवन अमंगलहारी। द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। तब देखिय मुद्रिका मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर। चकित चितिव मुद्री पहिचाने, हरष विषाद हृदय अकुलानी। जीत को सकै अजय रघुराई, माया ते असि रचि नहीं जाई। सीता मन विचार कर नाना, मधुर बचन बोले हनुमाना। रामचंद्र गुण बरनहिं लागा, सुनतहि सीता कर दुख भागा। लागहि सुनहि श्रवण मन लाई, आदिहि ते सब कथा सुनाई। श्रवणामित जेहि कथा सुहाई, कहि सो प्रगट होत किन भाई। तब हनुमंत निकट चलि गयहु, फिर बैठे मन विस्मय भयहु। रामदूत मैं मात जानकी, सत्य शपथ करुणा निधान की। यह मुद्रिका मात मैं आनी, दीन राम तुम कहि सहि दानी। नर बानरहि संग कहूँ कैसे, कही कथा भय संगति जैसे। कपि के बचन सप्रेम सुनी, उपजा मन विश्वास। जाना मन क्रम बचन यह, कृपा सिंधु कर दास। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। हरिजन जान प्रीत अति गाढ़ी, सजल नयन पुलकावलि बाढ़ी। बुरह बिरह जल निधि हनुमाना, भयहु तात मो कहु जल जाना। अब कहु कुशल जाउ बलिहारी, अनुज सहित सुख भवन खरारी। कोमल चित्त कृपाल रघुराई, कपि केहि हेत धरौ निज राई। सहज बान सेवकहु ताता, कबहु कि सुरत करत रघुनायक। कबहु नयन मम शीतल ताता, होई निरख श्याम मृदु गाता। बचन न आव नयन भर भारी, अहो नाथ हो निपट विसारी। देखी परम विरहाकुल सीता, सो छन कपि कलप सम बीता। बोला कपि मृदु बिचिन विनीता, मात कुशल प्रभु अनुज समेता। तब दुखी दुखी सुकृपा निपेता। जनी जननी मानव जिय ऊना, तुम ते प्रेम राम के दूना। रघुपत कर संदेह अब सुन जननी धर धीर। अस कहि कपि गद गद भयहु भरे बिलोचन नीर। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। कहु राम वियोग तव सीता, मो कहु सकल भय विपरीता। नव तरु किसलय मनहु कृसाना, काल निशा सम निशि शशि भानु। कुवलय विपिन कुंथ बन सरिसा, बारि तपत तेल जनु बरिसा। जे हित रहै करत तुहि पीरा, उरग श्वास सम त्रिविध समीरा। कहो ते कछु दुख घट होई, काह कहो यह जान न कोई। तत्व प्रेम कर मम अरु तोरा, जानत पिया एक मन मोरा। सो मन सदा रहत तुहि पाही, जान प्रीत रस ए तन माही। प्रभु संदेह सुनौ बैदेही, मगन प्रेम तन सुध नहिं तेही। कहु कपि हृदय धीर धरु माता, सुमरि राम सेवक सुख दाता। उर आणौ रघुपति प्रभुताई, सुन मम बचन तजहु कदिराई। निश्चर निकर पतंग समा, रघुपति बान कृसानु। जननी हृदय धीर धरु, जरहि निशाचर जानु। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। जो रघुबीर होत सुत पाई, करत नहीं विलंब रघुराई। राम बान रवि उरे जान के, तब परोत कहु जातुधान के। अबहि मात मैं जाउ लबाई, प्रभु आयस नहीं राम दुहाई। कछुक दिवस जननी धर धीरा, कपिन सहित आयौं रघुबीरा। निश्चर मारि तोहि लै जहैं, तुहि तिहि नार दहै। है सुत कपि सब तुमहि समाना, जातुधान अति भट बलवाना। मोर हृदय परम संदेहा, सुन कपि प्रगट किन्न निज देहा। कनक भूधरा कार शरीरा, समर भयंकर अति बल बीरा। सीता मन भरोस तव भयहु, पुनि लग रूप पवन सुत लयहु। सुनु माता शाखा मृग नहीं बल बुद्धि विशाल, प्रभु प्रताप ते गरुड़हि खाई परम लघु ब्याल। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। मन संतोष सुनहु कपि बानी, भगत प्रताप तेज बल सानी। आशीष दीन राम प्रिय जाना, होई तात बल शील निधाना। अजर अमर गुण निधि सुत होहु, करहु बहुत रघुनायक छोहु। करहु कृपा प्रभु अस सुन काना, निर्भर प्रेम मगन हनुमाना। बार बार न अस पद शीसा, बोले बचन जोरि कर कीसा। अब कृत कृत भयहु मैं माता, आशीष तव अमोध विख्याता। सुनहु मातु मैं अतिशय भूखा, लाग देख सुंदर फल रूखा। सुन सुत करहैं विपिन रखबारी, परम सुभट नर निश्चर भारी। तिन कर भय माता मोहि नाही, जो तुम सुख मानहु मन माही। देख बुद्धि बल निपुन कपि, कहउँ जानकी जाहु। रघुपति चरण हृदय धरु, तात मधुर फल खाहु। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। चलहु नाइ सिर बैठइ बागा, फल खाय अस तहि तोरहि लागा। रहे तहाँ बहु भट भट कारे, कछु मारस कछु जाय पुकारे। नाथ एक आवा कटि कपि भारी। तिहि अशोक वाटिका उजारी, खाय सुफल अरु बिटप उपारे। रक्षक मर्त मर्द महि डारे। सुन रावण पठवै भट नाना, तिन्हि देख गरजै हनुमाना। सब रज निश्चर कपि संघारे, गए पुकारत कछु अधमारे। पुन पठबैत अक्षय कुमारा, चला संग लै सुभट अपारा। आवत देख बिटप गहि तर्जा, ताहि निपाति महाधुन गर्जा। कछु मारसु कछु मर्दसी, कछु मिलि असि धर दूरि। कछु पुनि जाय पुकारे, प्रभु मरकट भल भूरि। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। इस प्रकार से हम लोग का 18 तक दोहा पूर्ण हुआ। आप सबको सत सत नमन। जय श्री हरि, जय श्री हरि, जय श्री।